लेकिन एक बात बा रानी, केहू से कहू जिन कि हम तोसी माँगे रहे। अच्छा, ये हमरे ऊपर भरोसा ना है, तू हमसे कितनी बात बतियाई नहीं हो। भरोसा बा, तबे हम तोहरे ऊपर भरोसा कइके जात ही, लइके आवत ही, ठीक। नवरात्र आइ गवा कपारे पे जवन ये हुए। इतना बचपन में हम पूजा पाठ करत रहे, इतना दिल से हम पूजा पाठ करी कि समझा एको त्योहार छूटे ना, सब पूजा करी। लेकिन के कहा बियाह शादी भए के बाद सुख मिले, सुख नाहीं मिलत। घरे होइत माई बाप के लगे त माई बाप कम से कम माँग त सकित, हाँ माई हमें ई सामान चाहे, हम पूजा पाठ करे जाब, मंदिर जाब, कहाँ जाब, माई बाप के पता चलत। अउर बतावा, जेकर माई बाप हाथ धरा देहन, जा बिटिया बियाह शादी कइ देहन, जा अपने ससुरे। अब ससुरे में बिटिया का गति होता, माई बाप के का पता? जब बताई तबे त जनिहैं। आदमी त जवन हउआ चला गएन परदेस, कबहु नाहीं फोन करतेन कि हाँ ले 10 रुपया तहूँ लइ ले। महतारी के लगे पैसा आए, भाई के लगे पैसा आए, भौजाई के लगे आए, हमें त एको रुपया देबे नाहीं करतेन। एकदम से जौन मूड खराब होइ गया। बताओ, नवरात्र में हम कैसी पैसा माँगे जाई रानी पड़ोस से? अपनहु त लाज आवे के चाहे। सब कहीं मनसेधू पूछत नाहीं ने, 1 रुपया देत नाहीं ने। अब नवरात्र में हमका बहुत दुख बा, हम पैसा कहाँ पाई, कहाँ से सामान लियाई, कैसी माँगी रानी पड़ोस से? का देवियो माई नाहीं सुनतीन हमार। का भा भाभी? का बहिनी? का भवा? कुछ ना भा बिट्टी। आज बड़ी उदास हो, काहे रोवत हो? रोवत ना है, आज हमार मूड बहुत खराब बाटे। का भवा? का बताई बिट्टी, जा तू, इतना हम भक्ति करत रहे, हम बहुत भूखी रहत रहे, मतलब देवी देवता के बहुत मानित हम। अब यहाँ देवी देवता के एक अगरबत्तियो चढ़ावे के हमरे नाहीं न, कैसी माँगे जाई? कौनो बात नाहीं दीदी, जब भगवान एक ओरी के रास्ता बंद करत हन, दूसरी ओर दरवाजा उनकर खुल जात है। तू टेंशन जिन लिहा करा। और देवी माई के ऐसे नाहीं बोल जाते कि देवी माई हमार नाहीं सुनती, वो सुनत हिन सब कर, पर कुछ कुछ ऐसन है बात होत है ना, तो हमार से का परीक्षा लेत हिन कि देखित हमार भक्त कितना जौन है कष्ट उठावत है, कितना बर्दाश्त कर पावत है। वो दुई आँखी कभऊ नाहीं करतीन, उनके अंदर बहुत दया बा। का कही दया बा, बचपन से लेके आज तक पूजा करत चली आवत, यही कुल माँगत रहे, जहाँ घर परिवार मिले, सुख शांति से रहे, कम से कम आपन परानी हमें तो माने, लेकिन जब हमार मनसेधुए नाहीं मानत, हम का मानी देवी देवता के? भैया फोनो नाहीं करते ना? कुछ नाहीं करते हैं, हमरे लगे ना फोन करे, ना 1 रुपया के देना लेना, कौनो मतलब नाहीं। अच्छा भाभी, एक बात बोली? हाँ, बोल बिट्टू। देखा, हम हई तोहरे, का बोल जाता, पड़ोसिये के, तू पर हमें ना अपने सगे ननद से ज्यादा ही मानत हो। मानी तो तबे तोसी बताई दिए ना, नहीं थोड़ुन बताई हम तोसी। तोर लगे एको रुपये नाहीं बा? कुछ नाहीं बिट्टी, एको रुपये तोसी का बताई, तोसी का छुपाई, हमके सुनत त नाहीं बा। नाहीं, केहू नाहीं बा। केहू नाहीं बा। नैहरे गए रहे ना, 50 रुपये पाए रहे, काहे न चाहे माई बाप जनते ही वो हमार गरीब हैं। बिल्कुल, बिल्कुल। 50 रुपये पाए रहे, वो 50 रुपये में का तोसी बताई, नून तेल मसाला ले लिए, कुल पैसा खत्म। घरे में नून भात खाते ही हम। अरे यार भौजी, अरे यार भाभी, ऐसे कैसे तू नून भात खात हो? सामने सब जानते हैं ना कि फलाने अपने पतोहिया के बहुत अच्छे से और मेहरारू को अच्छे से रखे हैं ना, लेकिन घर में का गति हमार होता हम जानत ही। पहिनत हो इतनी महंगी महंगी साड़ी। सही कहा नाई बा कि इंसान ऊपर से देखे में जैसन लागत है ना, अंदर से वैसन होत नाई। ऊपर से कितना सुंदरता बा और अंदर मन में कितना दुख बा, ई बाहरी केहू मने न जाने, है ना? बाहरी जनाई तब तक केहू जाने, लेकिन हमार आदत ये सिद्धांत है कि भाई घरे बात बा, हम घरे में खपैले का करे, हम बाहरे फेंकी। बहुत दुख बा, हमें बहुत तकलीफ होत आटे। अच्छा कुल छोड़ा, तू बुरा न मानो तो हम कुछ पैसा दे दे, आपन काम कर लो से, हमें वापस जिन दो हो। लेकिन हम तोहार के बहनी बिटिया खाई के हम कई दिन जिए। तो हम अपने तरफ से देते हैं ना, अपने खुशी से समझ ले, देवी माई तोहे बिना भेजी न उतना, बात खत्म। बताओ, हमरे कितना कमी, मनसेधू हमार 20,000 रुपया महीना कमात है, का ओमा से हमें 500 रुपया दे तब हम जी खाई लेब, लेकिन हमें 10 रुपया ना देते, 500 की बातें छोड़ दे। कौने काम कई कमवैये, जब वो ना सोचते हैं, तो अकेले सोचे से का मिले? का बताई, वो देवी माई त मनावत, ये देवी माई कम से कम अबे से हमरे मनसेधू मत घुमाई देतू, कम से कम मेहरारू के चेततेन। कुछ ना। सब ताना मेहना मरिए। शांत रहा, कोनो चीज के टेंशन लेके जरूरत ना है, सब ऊपर वाले का भरोसे छोड़ दे, कुल सही होए। तोहे इतना हाय हाय नाहीं करे के है, घबरावा जिन किया करा। ठीक बा बिट्टी, कहत रहे तब कैसे करी, हमें पूजा करब बहुत जरूरी बाटे। अच्छा तू यहीं बैठे रहा, हम जाते 500 रुपये लेके, नहीं तो जा कहाँ सामानिया लेबू? जाई वहीं गोंटिया चौराहा पे लई ले। हमरे दुकान के बगलिया का? हाँ। ऐसन करा, तू चली जा हमरे दुकाने पे। अच्छा। ना? उहाँ सामान लइके उहाँ नाम आपन लिखवाए दहू। ठीक बा। जब हम दुकनिया पे जाब तो हम 500 रुपये चढ़ाए के नाम काट देबे। ठीक बा। ठीक बा? हाँ, कौनो नाही, तहार बाबू कहिहैं कि देखा कैसे कैसे होई। भाई, उन्हों दुइ पैसा कमाए बिन दुकान रखे हैं ना, एके छल करे अब कहत हैं। तू जाबू काट देबू। अब तोहे कैसे देखा समझाई? बिट्टी, पैसा नहीं दे सकत, अब ये चीज हम ना कइ पाए। तोहे कुछ सामान चाहे तो हमें बताए दे, हम ले आई, ठीक बा? सामान हमका बहुत लेक बा। हाँ, तो इहाँ झखरे में जिन बैठे, चला हमें आवा बताओ। आवा। चलो, ठीक बा। तो झोला हमें एक आवा उठा। तू टेंशन जिन लिया कर, कौनो भी बात हुआ करे तो हमसे बतावा करा ना। ठीक। चला, बिना मतलब टेंशन लेत हऊ। हाँ बिट्टी। चला भाभी। बैठा ही, हम झोलवा ले आई। ठीक बा, जा हम बैठी है। लेकिन एक बात बा रानी, केहू से कहू जिन कि हम तोसी मांगे रहे। अच्छा, हमरे ऊपर भरोसा ना, तू हमसे कितनी बात बतियाई नहीं हो। भरोसा बा तबे हम तोहरे ऊपर भरोसा कइके जात ही, लेके आवत ही, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा। ठीक। इतना कुल बात बतावा तू, का हम केहू से बताए आज तक सुनू है? नहीं, ठीक बा, लेके आवत ही। हाँ, आवा जल्दी से, ना तो हमहू घरे लेट हो जाए, बोलइहीं सब। बतावा, इतना इतना तकलीफ, आजकल के मनसेधू सोचबे न करी। हाँ, चला जाई परदेस कमाए, ऐसे लागत मेहरारू इहाँ खटत बा, मुँह ही ना आए ओकरे खाए पिए बिना। उनके सबके चिंता होए के चाहे ना कि हाँ, मेहरारू घरे बा, दो चार पैसा भेजी, कुछ बनाए खाए, तीज त्योहार आवत पर ना जाए। भैया, आजकल लड़कन के कुछ बोल दे ना तो बुरा बन जाए मनई। जल्दी आवा यार भाभी। हाँ बिट्टी, आवत है। जल्दी आवा, आवा, हमरो घरे वाले चला लेगी। कहत है बिट्टी? का? ला, ज्यादा कुछ जिन लुओ। हम अगरबत्ती ले लुओ, कपूर ले लुओ, और दसांग ले लुओ, और आधा पाव सेंदाना ले लुओ, एक पाव चीनी ले लुओ, ज्यादा कुछ जिन लिया। 9 दिन चल जाए? नहीं, हम चढ़ावे बिन मंगाते, वही में से रच खाली खाई पानी पी लेबे। 1 किलो गुड़ ले लुओ। चलो ठीक बा। हाँ। ठीक। इतना सामान लेके आऊ बिट्टी। चलो ठीक बा। ठीक बा। तब तो तू अपन घरे कोनो काम करत ना, हम फट से लेके आवत है ना। ठीक बा बिट्टी। बतावा भगवान करे, बतावा अपनो ननद हमार इतना पता नहीं काम में आवतिन कि ना, जितना आज हमार ई ननद हमरे काम में आवतिन। पड़ोसन भले हैं, लेकिन देखा कितना दिल से मानत यही। आज इनकर चला हम देवी माई के पूजा कइले, कुल सामान मिल जाए, नहीं तो हम पूजो ना कइ पाइत। चली देखी घर और बटोली, तब से बिट्टी आई लेके। चली बहिनी, नवरात्र के समय है, अगर हम केहू के ऐसे सामान उठा के दे दे, देवी माई कितना प्रसन्न होई। काश देवी माई हमरो सुनतू, पर आपके पता है ना कि हमरे लगे कुछ ना आए बा, फिर भी हम दूसरे की मदद करे बिना हमेशा तैयार रहित है। पर आज के टाइम ऐसे है ना माता रानी, केहू के संगे अच्छा करा ना तो हमेशा बुराइये मिलत है, पता न काहे। बैठ ले थोड़ा, कभो कभो दिल ऐसन करत है ना कि केहू के संगे अच्छा ही न करे। हम सब केहू के संगे अच्छा करित ना, वो हमेशा हमार सबके बुराई चाहत है। पर का करी, साला दिल ही नहीं मानत। जब तक अच्छाई न करा, सामने वाला एक दइया अगर प्यार से बोल देता तो हम सब अपन पूरा किताब खोल के धई देते कि हला ला। पर उहे इंसान फिर हमरे सबके उहे चीज के फायदा उठाए के लगे हमें सबके टॉर्चर करे, हाँ तू तो ऐसे ही हो, तू तो ऐसे हो। फिर भी उ ओकर नेत है भाई, ओकर संस्कार वैसे है, वैसे अपन बोलत है। पर हमार सबके संस्कार महतारी बाप अच्छा दे हैं भैया, हम सब ऐसे नहीं करित। पर कोनो बात नहीं देवी माई, सब तोहरे ऊपर है, अच्छा बुरा सब समझू। जे बुरा करे बुरा के संगे बुरा करा, अच्छा के संगे अच्छा करा, हम तो ये कहब। चली बहिनी, हम तो यहाँ देवी माई से बतियाए में लग जाइत है कि देवी माई ई, देवी माई ऊ, शिकायते में लग जाइत। का करी, जिंदगी में इतना उतार चढ़ाव बा, करे का मनई, उहो बेचारी अगोरत होई। चला हम उन्हें पहले सामान देखिए। अरे भाई, लकड़ी फकड़ी कुल फंस जात है। एक तो ये सबे कचड़ा फचड़ा कुल फैलाए ना, कहीं कुल बटोर बटार कोहार कर दे। चली बहिनी दे दी। बेचारी उहो के किस्मत का जानी कैसन होई गयो बाबा। हमरे सके अच्छे लोग के संगे बुरा होत है। कौनो बात नहीं, आज ना तो काल सुनबई करही देवी माई। भाभी, ए भाभी। हाँ बिट्टी। ला, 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 सामान। अरे मोर बिट्टी लेके आई हो। तब भाभी, सुना। अरे मार रानी, तू कितनी अच्छी है। वा तोहरे वजह से ना हम नवरात्र भूखी रह ले। चलो, कोनो बात नहीं। हाँ। वो तो सब ऊपर वाले की महिमा है ना। वो देखा, कोनो चीज होत है ना, सब देवी माई के जब अढ़वत हिन बैठा बिट्टी, बैठा सोताई ले। सुन, नहीं बैठब नहीं। नहीं सोताई रच के तब जाऊ ना। अच्छा, देख, एक गिलास पानी पियावा, जा। हाँ। जा, पानी लेके पानी लेके आवत है, जा ना। सामान धरा अंदर। एक गिलास पानी पियाओ। बैठ बिट्टी, लेके आवत है। और घर में सब कहाँ गन भाभी? अरे बिट्टी, सब गहन खेते में। अच्छा, कटत उटत बा का? हाँ, गेहूं कटत है जानू। अच्छा। हाँ बहिनी, गेहूं कटत या, मनई नाई लगान, जान तू पैसा कौड़ी बा नाई घरे में। अरे भाभी, समझ सके नाहीं, वैसे देखत रहती दिने तोहईं लगी रहत रहू। हाँ, ला बेटी। घमो घमो आए हैं ना, अरे खा ले बेटी। गुड़ा काहे लेके आऊ है? अब सोचबू भाभी हाथे से देती आइन। नहीं, ऐसा कोनो बात नहीं है। लेकिन बिट्टी बस गरीबी है, का पता भगवान कबहु सुनै देवी माई हमार। गरीबी है, सुनही। देवी माई इतनी निर्दयी नाहीं है, सबकर सुनत थी। पर का बना, कुछ टाइम ऐसन होता अपन सबके, गिरा रहा, दुनिया मजाक में लेत है, हंसी उड़ावत है। एक दिन इहे यार, जब इहाँ से इहाँ कर लू ना, सब उहे मनई तोहे देख के जरी कैसे जात बा आगे। हाँ, वो तो सब कुल मनइयन चाहत हन कि हमसे आगे ना जाए। लेकिन बिट्टी, एक बात बा ना, जान तू हमार मम्मी पापा कितना गरीब रहन, हमार शादी बियाह कई देहन। इहाँ जब से आए ना, कहित केहू से नाहीं, बहुत घुट घुट के अंदर में रहित हम, सब बहुत ताना मारत हन हमका। हम बोलित ना, कौनो बात हुआ करे हमसे शेयर किया करा। अपने दिल पर हाथ रख के पूछा कि जितनी बात हमसे तू बतियान हो, अच्छा हो बुरा हो, कबो केहू से बोले हैं? बोलू नाहीं, लेकिन आज जान तू बिट्टी, ई तोहार बोलिए सुने ना, और जौन कुल तोसी कहे ना, तब वो मुड़वा मन ना बहुत हल्का होइ गवा। यही ना देखा है, दिल में कोनो चीज रखबू तो एकदम भारी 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 टेंशन में पागल हो जाबू। नाहीं बिट्टी, तू कितनी अच्छी हो, भगवान करे तो हमेशा ऐसे बनाए रहे ना। तब हमारे संगे बुरा होत है। नहीं, बुरा ना होए, तू अच्छा करत हऊ ना। हम अच्छा करबे करी थे, पर सामने वाला हमेशा चढ़ाए रहे। अरे बाप रे। जाए दे। जब हम कहीं छोड़े, उ ओकर नेता है, का करबू? आपन कर्म करा, सामने वाला का सोचत ओकर सोचत रहा, ओकरे ऊपर छोड़ दा, लेकिन आपन कर्म तू अच्छा करा। अगर तू अच्छी हो, एक दिन न एक दिन भगवान सुनबे करी, ठीक बा? यही के नाते बिट्टी, हम अपने घरे कौनो भी बात होत है, हमरे परिवार में, हमार परिवार हमका ताना मारी, तोर बाप गाड़ी नाहीं देहेस, अंगूठी नाहीं देहेस, इतना कुल कहीं नहीं, ढंग के खाना नाहीं खियास, बराती की इज्जत नाहीं करेस, लेकिन कौनो भी जवाब सवाल हम नाहीं करी। हम कहत हई, तोरे नैहरे वाले के दिहे से इनकर सबके पूरी जिंदगी कट जाए। के समझावे? कुल छोड़ा, तू अपना सामान फमान लेके जा अंदर घरे। आऊ। हाँ, हम आऊ। आवत जात रहू रानी, तोहहीं से रच के कुल बतिया लेते, दिल हमार रच के। अरे, हमें पता बा कि हमरे अलावा तोहार इतना केहू समझे वाला ना है, और केहू से अपने दिल का बात मत बताओ, काहे सब मजा ले वाले हैं। सब मजा से फायदा उठाई बिट्टी, नाते आज 10 साल हो गया, हम केहू से ना कुछ कहे। चला ठीक बा, जान। ठीक बिट्टी, चला। जा बनवा खा। चला। हाँ, गोबर सोबर डाले, गोबर सोबर डाल लिया बा। अब डाल, अब सामान आए के अब डाला। हाँ, ठीक बा, जा। ठीक बा। बतावा, भगवान करे ऐसन ननद सबके दे। आज हमरो ननद ऐसे रही होती ना, हम कितना खुश रहित। लेकिन जब तक बियाह ना के खाई दौड़त रही, ससुरे चली गई, कबो फोन ना करी। जब ले कोई महतारी फोन करे तबे आवत ही, नहीं त औती ना जवन हुए।